बनवाए। अरे तोर आँखिया त ना फूट गे मोटकी? अरे चुलबुला के बापा, एक आँखी थोरी थोरी देखात बा, आ कई आँखिया तो एकदम फूल के सूज गई बा। अरे मोरी माई, हम झूठे झलुआ वलुआ झूले लागेन भगवान। अरे तो यही के मारा मिनहा करत रहन कि झलुआ फलुआ ना झूला, ना झूला। कि नहीं हमार बात नहीं मानियो, दुइनो जनी झलुआ झुलासी रही हुआँ मेला मा। लै लिहू ना झलुआ झूले के मजा, पाई गई दुइनो जनी। अरे जीजा, आज के बाद कसम खात हई, जिंदगी में कब्बो झलुआ ना झूलब। अरे मोरी मैया, वो तो भगवान का शुक्र रहा कि बच गए हमरे सब, नहीं तो तने ऊपर से गिरन झलुआ पर से मरिन गए होइत। अरे मोरी माई हो। भाले पायु मोटका, भाले दुइनो जनी पायु। झलुआ झुलासी रहिन मोटका। अरे झलुआ वलुआ गेदहरन की ताई रहत, जब गेदहरा वाले झलुआ पर हाथी लदि जाए तो और का होए, झलुआ टूटी न जाए। भाले पाई गई दुइनो जनी चाटे भरे का, भाले हम तो बहुत खुश हई। अरे बनवारी बेटवा, केस बार हो दुलहिनिया के तबियतिया? सुनेन कि मेलावा मा झलुआ झूलत कई गिर परी दुलहिनिया। अरे छेदी काका, मोटका भौजी नाय गिर परिन, झलुआ गिर परा। हाँ, अपने गौवा के बहुत मनई चोटाई गा है। अरे मोरी मैया, तब तो बहुत चोट लाग गए होए दुलहिनिया के बेचारी के। अरे सार कवन रहा झलुआ लगाए रहे मेला में डुप्लीकेट, मनई बैठते गिर गवा झलुआ वै सार। छेदी काका, हमा झलुआ वाले कौनो दोष नाई न जान्या। गेदहरा वाला झलुआ रहा, वहाँ पे गेदहरा के वजन केतना रहत है? 15-20 किलो बस। गेदहरा के झलुआ 4 कुंटल के हाथी बैठी जाए तो का होए, झलुआ फूटी ना जाए, टूटी ना जाए सार? हाँ? का हाथी? कहो बनवारी बेटवा, हथिया झूलत रही का झलुआ? ए सारे बुढ़ाऊ, ये मोटकी हाथी से कौनो कम थोरो बा। इनो बहिन बहुत झलुआ झुलवासी रहिन। अब हाथ गोड़ तुरु के आँख वाँख सब फोड़ के बैठी नी। एक आध 2 महीने तो ये खटिए परी रही है। अरे हाँ तो हो, बहुत तगड़ चोट लाग गई बा हो दुइनो जनी के। हाँ छेदी काका, हो देखा, हमारी जान अखियाँ वखियाँ फूट गए बा भौजी के, अब सढ़वाइनियो के। भौजी के तो मान लिया चलियो जाए, अब सढ़वाइनिया काँख के कानी होइ जइहें तो इनसे बियाहवा कवन करे? हो तोरी ऐसी तैसी सारे सुखवा, अरे सारे अखिया ना फूट गई बा बही, सारे सूजी बा खाली बस। अच्छा अच्छा, सूजी बा, हम तो कहे फूट गए बा अखिए दुइनो जनी के। हाँ सारे, तू तो यह मनौबे करबा कि हमरे सढ़वाइन के आँखी फूट जाए। अरे हैया काटे सुखवा, शुभ शुभ बोल रे। एक तो वैसे चोटाई गए है हमरे सब, ऊपर से तही का, और हमरे सब के यूं लगावत है इस। अरे मोरी मैया हो, अरे चुलबुला का बापा, अरे राम हो, अरे मोरी माई हो। मोटका, यही दुइनो जनी कहरा पहरा, तोहारी सरंगी सुने के ताईं हमें टाइम नाई न जात है, हम कहूँ बैठब इकट्ठा। चलत है उन्हीं बहिरा खिया, वहीं तत्ता उत्ता बारे होइहैं, वहीं बैठ के तापब, और वहीं दुइ चार रोटी मिले खाई लियब। हाँ, आज कौनो भरोसा नाई ना, खाना वाना बने कि ना बने हमरे घर में। अरे दुलहिन, चिंता ना करा हो, ठिकाई जाबू जल्दी है। बस दवाई ववाई टाइम से खावा करियो। हाँ भौजी, चिंता ना करियो, हमरे सब हई हियाँ, कौनो दिक्कत होए बतायो। छेदी काका एंड सुखे हमेशा तोहरे साथे खड़ा रहिहैं, हाँ, चाहे सुख हुए चाहे दुख हुए, हाँ, हरदम हमरे सब तोहार साथ दिया जाए। ए, सारे बहुत साथ देबा तोहरे सब, देखे ही सारे बहुत तोहरे सबके मतलब ही केतना है सारे तोहन। अरे दीदी, दोपहर हुए वाला बा, अबहीं खाना वाना कुछ नाहीं खावा गा, हमरे तो बहुत तेज भूख लागी बा। अरे बहिनी, का करी रे, भुखिया तो हमरे बहुत तेज लागी बा। अच्छा चुलबुला के माई, जौन डॉक्टर दवाइया दे रहे, सुबेरे 8 बजे खाए कहे रहे, ओका खाइस कि ना बहिन? हाँ दुलहिन, दवाई वाई खाए में लापरवाही ना करियो, टाइम से दवा खाए लिहू, तब्बे ठिकाबू जल्दी दुइनो जनी। अरे छेदी काका, अबहीं खाना पीना कुछ खाबे नहीं करेगा, कहन दवाई खाए लिया जाए। डॉक्टर कहे रहे खाना वाना खाए के बाद दवाइया खाए के बा। हाँ तो खाना खाए लिया, फिर दवाइया खाती ना दुलहिन, हमा का पूछे वाली बात बा। अरे छेदी काका, हमरे सब तो चोटाई निका हई, अब हमरे सब खाना वाना बनाई ना पावा जाए। अब अबहीं तक खाना हमरे घरे बनाई ना, ना कहाँ से खाई लेई? अरे छेदी काका, अबहीं कहत रहे ने कि सुख दुख में साथ देबा, तो जाए के वह बर्तन वर्तन मांज के खानवा बनवाए दिया। ले आवा, हमरे सब खाए ली, दवाइया खाई, फिर खाना वाना खाई के। हाँ, चुलबुला के बापा, छेदी काका सुखे भैया है, जा तीनों जने हाँ दुलहिन, अबहीं हमें थोड़ी जरूरी काम से जाए के बा अंतै। आज त ना बनवाए पाउब, बिहान परसों देखा जाए। अरे बनवारी भैया, आज हमें माफ कइ दिया, आज हमहू मौका नाहीं न जान्या, हमें जाए के बा अपन आलू गोड़े। अरे बुढ़ऊ, सुखवा भाई तो कहत रहे, सारे सुख दुख में साथ दिए हमरे सब भाई, कौनो चिंता ना करे। अब भाई सारे जब काम आवा, सारे खसका दुइनो जने बहाना मारि के। अरे बनवारी बेटा, बहाना ना मारत हई हम, काम बा हो जरूरी जाने, पूरे बहुत अर्जेंट काम बा आज। चला बिहान आओ, खाना वाना बनवाई लिया, बर्तन वर्तन मजवाई दिया। आज लेकिन टाइम ना न जाने बच्चा। अरे बनवारी बेटा, अब तोहार मेहरारू और सढ़वाइन जब चोटाई गए हैं, बीमार हैं, तो तुहका राजू सब काम करे के चाही। पहिले सबेरहिन खाना वाना बनाए दिए के रहा, का करत रहा अबहीं तक? अरे सारे बुढ़ऊ, हमें कुछ खाना पीना बनावे अउबै ना करत, का बनाए दियई? कि तो है दाल भात सब एक मिलाए वाए खिचड़ी बनाए के लागी दे दियई, खाए दुइनो जनी। अरे जीजा, कौनो बात ना, खाना ना बनावे जानत हो तो जाए होटल वोटल पर से पैक करवाए लाओ जाने खाना। का होटल से खाना पैक करवाए लाई? अरे हमरे लगे इतना रुपया ना अफराद होई गए बा कि जाए होटल पर से खाना लाए तोहरे सबका खवाऊब। अरे चुलबुलवा का बापा, का बिना खाए पिए जिंदा रहा जाए कुल घरे? अब हमरे सब तो एक महीना से पहले ठीक ना हुआ जाए। आ तू कहता खाना वाना ना बनाउबा तो का खावा जाए? अरे बनवारी बेटवा, तोहार सढ़वाइन सही उपाय बतावती है जाने। जब तक ठिकाती ना है दुल्हनिया, तब तक होटल से खाना वाना मंगाए खावा करा। होटल के खाना एकदम मस्त वीआईपी होबो करत है, एक से बढ़ के एक आइटम मिलत है। बढ़िया बढ़िया नीक नीक जितना आइटम खउबा, उतना ही जल्दी ठिकाए दुल्हनिया और तोहार सढ़वाइन। हाँ, सही कहत है छेदी काका। ए सारे बुढ़ऊ, रुपया तो चाही होटल से खाना मंगावे ताईं कि वैसे फ्री में दे दे होटल वाला? अरे तो बनवारी बेटवा, तोहरे रुपया कहाँ कमी बा? ए सारे बुढ़ऊ, का हमरे घर में रुपया के पेड़ लाग बा? रुपया कमी नाई ना। वैसे आजकल एकदम कंगाली चलती बा, का जानी कहाँ से होटल से खाना लाए के इनके सबका खवाई। अरे बनवारी बेटवा, गन्ना के पैसवा आए नाई तोहार, आ सबके तो आए बा। सुनेन कि तोहरा आए बा दुई टाली के पैसा। आ खट दनी अंगूठा लगाए के रुपया निखरवावा, और लावा खाना वाना होटल से खवावा दुल्हनिया का। हाँ, अब दुखई में रुपया काम ना आए तो और का करबा रुपया रख के? अरे चुलबुला बापा, फिर गन्ना वाला पैसा आइगा बा। तो जा जल्दी निकलवा के लेके आवा। अब ऐसे होटल पर से खाना पैक करवा ले, हाँ। तब कौन दिक्कत बा? अरे मटकी, उ गन्नवा के पैसा रहाई दे रे, ओका ना खर्चा कर, उ बुढ़ौती में काम आए। अभी होटलबाजी में ओका ना खर्चा करे के बा रुपया। बुढ़ौती टुढ़ौती जाए भाड़ में। जा फट दनी अंगूठा